अरे पांड़े बाबा, हियाँ एकदम अलगट्टे काहे बैठा हो भइया? अरे चलो दुकानी बैठो, कुछ चाय पानी पिया जाए। सबेरे सबेरे जून है, कुछ कांड होइ गए का तोहरे साथे बाबू? बहुत ज्यादा दुखी बिलगाए परत हो तू हमें। नाई नाई काका, हमें उठाए के ना कहो हियाँ से, नाई बड़ा भारी तकलीफ होइ जाई। तू जा पियो खाओ, जौन तुहें खाए पिए क होइ, दाम भले हमसे लइ लिहो, बकिर हियाँ से उठाए के ना कहो। ई तोहें ठाढ़ होए में का तकलीफ है पांड़े बाबा? अब जा सहे कि उड़ा घाइया बतकही ना आज तक हमरे समझ में आए रही कबो, अब ना आगे आई। या तब साफ सुथरा बात हमें बता दियो, अब ना शांतिपूर्वक चलो दुकानी में बैठो बेंच पर, वहीं चाय पानी पीन जाए। कुछ तू आपन सुनाओ, कुछ हमार सुनाओ। काहे नाई माने तैयार हो? जा सहे हम पेट पकड़ के बैठा हन, हमें बैठा दियो शांतिपूर्वक, जबरदस्ती न कराओ, एकदम में जलील करे न लपटियाए जाओ पूरा गाँव के गाँव। तो गजबै बात बतुआनो पांड़े जी, जैसे तू गाँव का रिश्तेदार हो, बड़ मनई हो, जमींदारो बाटे एतना भारी, अब तुहें जलील के हमें काव मिली? मने हमार कौनो हसब हैसियत है तोहरे समाने? हम तो तोहरे इज्जत के मारा कहित कि चलो प्रेम से बैठो, चाय पानी पियो, ओकरे बाद हाल चाल हुए। तो घिउ देहे बाभन नरियाए वाला हाल कइ देहे हो एकदम से। नाही काका, तुहें सही जानकारी होय नाई पाए है अबहीं तक। ऐसा जानकरिया हमहू नाई बहुत ढेर है, लेकिन सुने में आए है कि पांड़े जी बैंकॉक गए रहे। जैसे हियाँ भारत में कुछु करत हैं, चाहे जहाँ करें, कौनो न कौनो मेर खबर घरे पहुँच जाती है इनके। यही से ऐसे कुल से पीछा छुड़ावे खरती ये बैंकॉक चला गए रहे। जब से वहीं से लौटे है, तब से ये बैठा देख परत है, ठाढ़े इन्हें कबो देखे नाई। हुआ चाहे जौन, वहीं कुछ न कुछ इनके साथे खेला भय है। कहो पांड़े जी, सही बात है कि नाई? अरे बोका कुल पुछबे न करो काका, हम याद नाई करा चाहित उ दुर्दिन। पता नाई कौन घटिया जुग आए गे बाय काका, घोर कलजुग, एकदम कलजुग खराज चुका है। अब ऐसा गंदा समय चलत बा, जमहन अगर केहू सूट साड़ी पहिरे घूमत है, लाली लिपस्टिक लगाए के, तो ई कंफर्म नाई है कि उ औरतिया हुआ। मनई सारे सूट साड़ी पहिर के घूमत बाटे सड़के पर। ऐसा लाली लिपस्टिक मेकअप वेकअप कई के पर्स टांग के चलत है कि मने बड़े बड़े अच्छे अच्छे धोखा खाए जाए। वैसा तू तो नाई चक्कर में पड़ गयो उनके कुल के, हाँ? अरे अब कुछ कहे भरक नाई है काका, जैसे बैंकॉक में ई कुल कानूनी काम है, केहू कुछ भी करे, केहू से कौनो मतलब नाई रहत। तो जब हम पहुँचन और देखेन, थोड़ा हमें समझ में आए, तब लइके वही कहिया आपन चला गएन काका। ओकरे बाद के तुसे काव काव कह देई कि काव होइ गए हमरे साथे। मने जवन रगरान रगरिस है हम्मे, हम ही जानित है ओका। मुँह से नाई बताए पाइब काका। मने हद बा नाई का, तू यस्तवान रहो कि मनई मेहरारू में अंतर न जान पायो, हाँ? कम से कम कुछ थहाए ले के चाही, जानकारी ले ले के चाही। अब भारत तो हुए नाई, विदेश के बात, अब विदेशी आदमी तो सारे बौचट होत हैं, मतिभंग होत हैं एकदम, उनके कुछ सूझबूझ रहते नाई, और तू उनके चक्कर में पड़ गयो। काव कह जाई पांड़े, हम तो सोचिन के हैरान हन कि तू जिंदा कैसे बच गयो। अब जैसे कागज पुर्जा मजबूत रहा, कटा पिटा नाई रहा भगवान के हियाँ से। अब हम मनव तो मजबूत के रहन, यही नाते बच के चला आयन। नाई हमें तो एक बार का लाग रहा कि आज हमार काम 35 हो जाई, अब घर देखे के रोजी नाई होई दोबारा। तो बहुत भारी अत्याचार होइ गए तोहरे साथे पांड़े बाबा। और विदेशी आदमी ससुरे हबसी हुआ तब है भाई, काव कह दे, हमरे तो कुछ सोचे नाई वरात बाय। और दूसरी चीज, जैसे हिंदुस्तान के अंदर आजादी है, मन कहा मनई यस बोलो नाई, कुकुर यस भूंको, केहू कुछ कहे वाला नाई बाय। भाई, विदेश के धरती पर तो विदेश के कानून चलत है ना, हुआँ चूँ नाई कह सकत केहू। खैर, वका कुछ छोड़ो, जवन होइ गए तोहरे साथे तवन तो होइ चुका है, वमहन तो कुछ परिवर्तन संभव है नाई। ई बताओ कि मने घरा जानकारी होइ पाए तोहरे कि अबहीं मने सबका अंधेरे में राखे हो? घरा वाले तो यह नाई जानते कि हम बैंकॉक गए रहन। कौनो मेर बहाना वहाना बनाए के ऊटपटांग समझाए बुझाए के निकल गए रहन। अब कवन मुँह लइके वन्हें बताई कि यह मेर खेल होइ गए हमरे साथे। यही से तो अंदर अंदर हम चुरा जाइत है एकदम से। बाय पांड़े, तब काहे हिलत हो हद भय नहीं का? ऐसा घरे दुआरे अगर जानकारी नाई है तब बहुत ढेर परेशान हुए कौनो जरूरत है ही नाई है। काहे से कि तू मजबूत हौ, बहुत ज्यादे, एकदम स्टील बॉडी जानित बाय तुहें हम। अब मने जैसा जे शिलाजीत के रोटी खाई सबेरे संझा, काजू, किशमिश, बादाम, मुनक्का, छोहारा के नाश्ता करी, तेकरे जंगरे कमी रही? ई कुल छोट मोट चीज हुआ जात है। और दूसरा तू पांड़े, अब पांड़े मनई का अहमियत सोचे के पड़ जाए, तब तो जिंदगी के लानत है हो। सर कहूँ अगर कट पिट गए हुए, फाट फूट गए हुए, तो अपन टाँका वाका चलवाए लियो, और कुछ 4, 6, 10 रुपया दवाई ववाई खाए लियो, एकदम टन टन होइ जाबो। बहुत ढेर मन पर न लाओ बात, जब तक बात जीव पर नाई लेबो, तब तक तकलीफ नाई होई। गजब का जबरदस्ती बतुआत बाटेउ काका, जैसा अपने मनम तो हम जानते हैं कि हमरे साथे का होइ गए बा। उ 24 घंटा 30 दिन सोवत जागत हमरे भुलाते न है। एक आदमी हुआ तो कौनो मेर हम झेल जाई। अरे भाई, चार पाँच मिला मिलके हमार बड़ा दुर्दशा किहिन है। सदमा लाग गए हमें, ओकरे बाद कहा तब कि ओका केहू जानता ही नहीं, केहू जाने चाहे न जाने, हम अपने मन में खूब नीक के जानित है। पांड़े जी, यह मामला में कुछ और कहे भरे खाए नाई। जैसे सगरो गलती तोहरे डंडियात है। जब हिंदुस्तान में तू सब कुछ आपन करत रहो, आजादी से निर्द्वंद होइके घूमत रहो, ज्यादा ज्यादा मेहरारू खाँचे मार खा लेत रहो, ऐसे फाजिल तो कुछ होत नाई रहा। तब यहीं तुहें एका कुल स्वांग रचे के रहा, विदेश उदेश में नाई जाए के रहा। और गबो किहव रहा तो कम से कम मनई मेहरारू के अंदर फरक तो करते हो, हद भय नहीं कहे। तब ओका कुल फरक नाई कर पाए, तब तोहरे साथे खेल होइ गए। तब जब अब खेल होइ चुका है भैया, तब यका अपने मनही में राखे लाभ है। हमसे कह दिहो ठीक है, हमरे लोग तोहार बात नाई फैलाई बिहार वहार, लेकिन केहू दूसरे से कहे में तो बचबे न किहो। एकदम जान लियो कुछ भबे न किहिस है। नाई जाओ कहूँ गाँव के मनई जान पाइन, अरे तो तुहें पदियाए पराए ठीक कइ देहैं, कहूँ ठाड़ हुए के जगह न मिली। यही कुल बात का सोच के तो गाँव के बहिरे बैठी थे काका, पूरा दिना दिना यहीं बैठ रही थे, कहूँ आवे जाए के मन नाई कहत हमारा। चलो कम से कम यही बहाने तोहरे अंदर कुछ सुधार तो आई गए पांड़े जी। तो अब एक काम करो, जैसा मन मान गए है जाओ, तो अब दवाई दर मत ले लियो, कहूँ घाव वाव हुए तो ओकर ढंग से इलाज कराए लियो, अब घरे रहो, आराम आराम करो। जब तक खूब पोढ़ न होइ जाओ एकदम से ठीक ठाक, तब तक बहिरे न निकरो करो भैया।